बताओ भला, भिनसारे से उठ के बैठी अहिन, आज हम कल्लू के बाप के बड़े बरते अहिन। अउ इनके अता पता नहीं है, कम से कम दइ दिए 15-20 हजार रुपया, जाई शॉपिंग वॉपिंग कर आई, जाके फेशियल वेशियल करवाए आई कि जाए के मेकअप मुहे करवाए आई। आखिर करवा चौथ के दिन का हुआ, यही दिन बंदरिया दिन मुँह लेहे रहबै। देखी त है, जब से करवा चौथ के दिन निचकान, तब से गांव भर के मेहरारुआ रोजे शॉपिंग करे जात यहाँ, सब मनइन बैठाए बैठाए, केहू साइकिल से लई जात है, केहू दुई पहिया से, यही दिना सब मनई लइके जात है। आ हमरे घर के मनइन का कउनो खबरे नहीं रहते कि हाँ, हमहू सबे करवा चौथ बरते यही निर्जल, और कम से कम हमहू सबका साड़ी वाड़ी के ताई बनारसी साड़ी बढ़िया लाई जाए के, नहीं लहंगा लइ ली, लहंगा पहिन लेबै। अब तो लहंगा के रिवाज चल गा है, सब मेहररुए लहंगा पहिन पहिन के जौन है कि करवा चौथ पूजा थी। का है रे मंझली, बड़े गुस्सा मा हस? का बताई बड़कई जिज्जी, नहीं कल्लू के बाप का बरबराइत है। इनके सबके ताई चाहे निर्जल बरते रहा, चाहे जौन करा, सारा दिन हम तो भूखे रह रह के मर जाई थी। इनके कौनो तिनका पे दया मया नहीं है कि हाँ, कल्लू के महतारी बरते हैं, चला जाई, कम से कम पैसा कौड़ी दे दी, चली जाए, फेशियल वेशियल करवाए आवे, साड़ी धोती लइ लिए, सबका करवा के सामान लइ लिए। यक्को पैसा इनके निखरत नहीं। यही ताई हम सोचित करवा अरवा रहब छोड़िन दी हाथ, नहीं तो बर्तन लेहे बैठी हन, सोचित है कि औते तो कह दी तो मान धोए लेते और हमें पैसा कौड़ी दे देते, हम आपन चली जाई तो शॉपिंग कर आई जाए के। बसनो भी मांजे के परा है, का जनी कहाँ अता पता है, ये नहीं नेबे तक मान धोए के धई देहे होते। अब हम बरते में बासन मांजी। बच्ची, बात तो सही कहा थे। अब जो आज के रोज अगर मनइन कइ लिए तो हमें सबका छुट्टी न मिल जाए, बरते रही सारा दिन निर्जल, थकित हुई जाई थे। और जो अपन धीरे धीरे जौन काम रहा अपन गोलियाई लिए सारा दिन में यही मनई तो भले न रहा, हमहू जाइत है कहि दिए कि हाँ, अपन बहारे बटोरे के परा है, बासन तो हम मांज डाए हन, अपन बहार बटोर लिए, कपड़ा धोए के परा है, कपड़ा धोए लिए, फिर खाए पिए के बनावे में लगा लगावे, हमहू जाइत है पैसा मांगे, एक कौड़ी हमहू को नहीं मिली। आखिर कम से कम करवा चौथ के बरते ही हम सारा दिन भूखी बरते रहबे, फेशियल वेशियल तो करवाई नाई। वही तो बड़कई जिज्जी कही थी, अगर ये सब केहू कहि लिए तो हमें सबके ताई कहि लिए इतनी परेशानी हुआ भी नहीं, सबके ताई बरते रही तो मुला इनका सबका जान नहीं पड़ते। का है आए? काहे के ताई हमें गोहरावत कब से आए? तनी बइबे चार मनई के साथो नहीं बैठ सकित, ई मेहरारू के वजह से। का है का है? तुमका कुछ जान परत है कि नहीं परते? आज करवा चौथ है कि ना है? हम बरते अहिन कि नहीं अही? अब भल बताओ, बरते अहिन, अबे साड़ी धोती कपड़ा कुछ लाइन नहीं, न साड़ी धोती कपड़ा लाइन, न फेशियल वेशियल करवाइन, कम से कम तनी के सुंदर तो लागी। अरे तो का चाही, पैसा चाही? का होए पैसा कौड़िया? साड़ी धोती घरे में नीक नीक धरी तो वही के पहिन लिया, कौन फेशियल करवाऊ? अरे ही हमका घरे में रहे वाली बात तो हमें संझक जरूरत है, अपन जो चांद का देखबू तो हमहू हाजिर होइ जाबे, और हमें का करे का है? तब तुम ना हाजिर होइ जाबा, बासन चौका करे का है, बासन चौका करा, आज हम कुछ न छूबे, आज हम बरते ही, तुम्हारे ताई ही और केहू के ताई नहीं ही, तुम्हारे ताई बरते ही, बासन चौका करा, खाना पीना बनवा। लावा हमें पैसा दिया जल्दी, हम जाते हैं शॉपिंग करे। हे भगवान, बरते है कि एहसान हमरे ऊपर करत यह जैसी। अच्छा छोटकी तो पैसा मांग के लेके आओ, चली हमहू मांगी चल के। अबे हमरो झऊ अबे नखरा करे तो फिर कहूँ पैसा निखारी। बताओ भला, सही बात यह, आज के दिन कम से कम फेशियल वेशियल तो करवाइन का चाहिए। अब देबा पैसा कौड़ी कैसे खड़ी रही है, कम से कम दे दिया, जई बनारसी धोती लाई जाए की। ले पकड़ पैसा, जा जहाँ जाए के होए जा, लाओ जाए के। तुम सबे ना बरते नहीं रहतू, एहसान मानो हमरे सबके ऊपर करत हू। बताओ भला, का थी आज के रोज पति पूजा जाती, देख लिया सबेरे से पूजा चालू होइ गई है। अब बासन मांजी, चौका लगाई, चली कपड़ा धोआई, बहारी बटोरी, खाए का बनाई, और ये तो जात यहाँ शॉपिंग करे, संझा के पूजे कइ दी है तो काव भाई, और ऊपर से हमारा पैसा 10,000 रुपया लेके चल दी। बताओ भला, इनका हम पूरे घरे में हेरत, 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 हेरत थकित होई गई। ये जो हियाँ आए के बैठा है, आराम फरमावत है, का पाई? तुम हियाँ बैठा है, तुमका पूरे घर में हम हेर के आई थे। अरे तो का भाई, बहन खेते कैते से आई तो यही ठैया बैठ गई ना हा। का भाई आए, कौनो चीज की जरूरत है का? और का जरूरत नहीं है? भला बता ले, आज करवा चौथ है, अबे हमारे पास कौनो सर सामान है नहीं, ना धोती कपड़ा है कौनो नीक ढंग के, नीक तीना के बढ़िया लाल लाल के। रात में का पहिनबे हैं, का पहिनबे? कम से कम पैसा दे दिया 10-20 हजार रुपया, जाई लाई जाए के। अब घरे में काम धंधा सबे परा, खाली बासन मांजे बे, चौका लगावे का है, बहारे बटोरे का है, कपड़ा धोवे का है। लिया कपड़ा पकड़ा, जाई डारा पे छांट लावा, और फिर आया तो बहार बटोरे जाया, खाना पीना में लगा लगाया बैठा ना। का कहू, कपड़ा धोए जाई, बासन चौका, खाना बनावे का? अरे राम, अरे राम, ए बहिनी, तुम रहाई दिया बरते रहे का हमरे ताई। हमरे ताई बरते तू इतना अगर कष्ट कई के रहत यह ना तो फिर रहाई दिया, मुला हम यह सब टहल ना करबई। माने अब हम भिनसारे से यही अब दुपहरिया होई गई तब व्रत तोड़ी, आए व्रत तोड़ी, तुम यही चाहता है, हैं? हमार व्रत सफल ना हुए। का हुआ तुमका यही बासन चौका आज के रोज कइ लेबा तुमका पहाड़ है? रोजे के दिन तो हम सबे करी थी, एक रोज नहीं कइ सकते? हने लिया कपड़ा पकड़ा, अब हम व्रत व्रत ना तोड़बे, हाँ जाना कि नहीं? अब हमें पैसा दिया, हम शॉपिंग करे जाई। छोटकी जाती है, गाँव के सब मेहररुए गई, हमहिन रह गए हैं। लावा हमें 10,000 रुपया पकड़ावा जल्दी, 5,000 के साड़ी लेबे, 5,000 के फेशियल करवाउबे, और नहीं तो अपन मेकअप वेकअप करवा लिए, फेशियल ना होई तो। हे भगवान, आजकल हमें लागत है अब पति देवता के पूजा नहीं होती है, लूटा ज्यादा जात है करवा चौथ पे। लिया बेटी जा, जहाँ जाए के होए जा, मुला हमार पीछा छोड़ा और जल्दी लौट जाऊ। हाँ, हाँ, हम तो जल्दी लौटी नहीं आउबे। अब बासन चौका फरा वरा बनाए रहा दाल वाल पीस के, खाली हमें तैयार होके पूजे पूजे के रहा, तुमहू तैयार रहा नहाए धोए, आखिर तुमहू तो पूजे का है। सारा दिन टहल करवाए के बाद मा चलिहैं हमका पूजे। ला चली छोटकी से कह दी कि हमहू चलबे, और दू मिला चली जाई, अपन खूब बढ़िया सज धज जाई। का भैया हरे, तोहारो सब जने के यही हाल है करवा चौथ वाले दिन? पूजा होवत है कि हमरे सबके तीना काम करवावा जात है। देखत हा हमरे सबके हियाँ के हाल, हमहिन सबका सब टहल पकड़ाए देहे हैं। इनके सबके बर्तन रहे कौन फायदा है हमरे सबके लिए? ऊपर से सब पैसा कौड़ी जौन रहा है सब लइके चल दी। नमस्ते मैडम जी। जी नमस्ते, नमस्ते। मैडम जी, हमार सबका खूब बढ़िया से रेडी कर दिया। हम सबे करवा चौथ वाले दिन हमार सबके मुँह खूब सुंदर दिखाए। जी मैम जरूर, आपको कैसा मेकअप चाहिए बता तो दें। खूब बढ़िया हमका रंग छुई दिया, हम खूब बढ़िया उज्जर उज्जर दिखाई करवा चौथ वाले समय। जी पहले लाइए आपका बाल बनाते हैं, आपका बाल तो बढ़िया गजला लगा करके कितना सुंदर लगेगा। हाँ हाँ मैम जी, पहले हमार बाल बनाए दिए, फिर हमार मुँहे मा बढ़िया मेकअप कर दी हैं। वैसे तो आप वैसे भी खूबसूरत हैं, लेकिन थोड़ा बहुत मेकअप जरूरी है। बहन जी, रूम पर ही सब लोग आ जाते हैं। अब तो मैं फेमस हो गई हूँ, एक ना एक लोग आते ही रहते हैं, सारा दिन मैं व्यस्त ही रहती हूँ। यह तो बहुते अच्छी बात है मैडम जी, बढ़िया रहत है। यहाँ सब केहू आए के सज धज लियत ही, आपन तुमहू के भले रहत है, जे केहू आवे के रहत वहू यही ठाई चले आवत है, सज लियत, दुकानदार नहीं हेरे के परते। जी, आप बिल्कुल रेडी हो गई हैं, आप अपना चेहरा उठ करके अब शीशे में देख सकती हैं। का रे छोटकी, हम कसक लागित है, सुंदर उंदर लागित है, हमार गाल वाल बढ़िया लागत है? ए मोर बड़कई जीजी, तुम्हार बाल वाल, गाल वाल सब इतना नीक लागत है, का बताई तुमसे। अच्छा, अच्छा, तब तो हम तो बहुते खुश यही ने। अब भला बताओ ले, हमरे कल्लू के बाप देखिहैं तो मारे खुशी होइ जइहैं। जी बहन जी, अब आप आइए, आपके मुंह का मेकअप करते हैं। जी बहन जी, पिंक कलर की लिपस्टिक ना आपके ऊपर बहुत ही जच रही है। हाँ मैडम जी, हम सोचे रहे नहीं, बढ़िया गुलाबी गुलाबी लिपस्टिक लगाए दिए, हम खूब सुंदर दिखाबे, खूब लगाए दिए ढेर की। ठीक है बहन जी, आप जैसा कहेंगी वैसा करेंगे। जी बड़ी दीदी, देखिए आप इन्हें सुंदर लग रही हैं कि नहीं? अरे वाह, हमार छोटकी तो गजबे लागत है, नथिया वथिया पहिनाए दो मैडम जी, अब तो एकदम झक्कास लागत है। सच्ची में बड़कई जीजी, हम खूब सुंदर दिखाए लागिन। अउ का, खूब नहीं, बहुते सुंदर दिखात ही। अच्छा दीदी, कतना भई पैसा आए? जी मैम जी, 20,000 रुपए आप दोनों लोगों के हुए। चला कौनो बात नहीं, चाहे 20,000 भई हुए, चाहे 25,000 भई हुए, हमार सबके मनवे देहेन है पैसा सजे धजे खातिर। लिए बहन जी, अपन पैसा सजवही। जी मैम, thank you, आते रहिएगा आप इसी तरह। हाँ हाँ मैडम जी, जरूर जरूर, भाई के बियाह परा है, बियाहे में वही अउबे। बताओ भला, अब अबे तक का आई नहीं लवट लवट के, अबे हम फरा बनाई थी। अब चाहे हमार नून तेल कम हुआ चाहे ज्यादा हुआ, हमें जौनी टिना आवत रहा, हम वही विधि से बनाई था है। अब चाहे जौन हुआ, हाँ, नहीं तो नहीं कहा हुआ खाए को नहीं बनाई सकती। इतनी जून होई गई पे लौटिन की नहीं आई, का जनी कौन मेकअप करवावत है सब जनी। बनाई लिहा भाई कि अबे नहीं, हम तो बनाई लाइन। हाँ भाई, हमहू बनाए भाई, अब एक को लौट लौट के अउबे ना भाई। ऐसा हमका सबका फंसाए दिया थी, करवा चौथ भूखी का रहा थी, हमसे सबसे सब टहल करवावत थी। यह सब कलाकारी तुम्हारे मेहरारू के आए, वही हमरे ओखिया वाली से बताई से, नहीं तो वह इतना ना करती। यहीं से होई के गए है, इतना जनी कौन वहू के दिमाग घूमा, मारी ढेर के एक बोझ पे कपड़ा ही लई जाए, हमका पकड़ाए दीस। धोत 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 हाथ थकित होई गए। का करी, हमार वाली चंटिन यहाँ यही थी ना, यही tina तो करत हम ऐसे हर त्योहारे जब कबो बरते रहत है, चाहे जौन बरते, तब हमसे टहल करवावत। हम तो ओहके आदत जनते रही न, मुला काव करी। अबे लौटू लवट तो ना आवत गई, जैसे डोला बैठे के हुए सजे गए यहाँ ब्यूटी पार्लर। हे कल्लू के बाप, हे कल्लू के बाप, देखा हम कौनी tina लागित है, सुंदर लागित है। हाँ, हाँ, बहुते सुंदर लागत है, बिस सुंदरी लागत है, अब तुम्हारी बराबर केहू भाइये नहीं है। का जनी का लगाई छोड़ाई, हमका तो कुछ जनाते नहीं है। यही झुलनी उलनी पहिन लेहे हैं, और का जनी का पैसा बिढ़ाए आई हैं, भले कि 20,000 रुपया। अरे हमें पता है, अबे तुमका नहीं सुंदर लागी रहा। देखा, जब करवा के टाइम है, जब बढ़िया साड़ी वाड़ी पहिन के ठाड़ होबे ना, तब फिर देखा, एकदम जैसे लागे नई नवेली दुलहिन उतरी हुए। हे रिया के पापा, देख तो, देख हम कत्ती सुंदर लागे ता, हमार बार बार ब्यूटी पार्लर वाली बच्ची कौनी tina बांध दिहे हैं, एकदम बढ़िया ऊपर जूड़ा बनाई के। हाँ, हाँ, सुंदर लागत यह, जैसे लागत यह स्वर्ग से उतरी हो, बहुते सुंदर लागत यह। तुम्हरे बराबर अब केहू गाँव देश भर मा है नहीं। हाँ बड़कई भैया, हमहू नहीं अहिन बड़कई जीजी के बराबर। नाही, नाही बहिनी, अब दो मिला यक्कै ब्यूटी पार्लर से जो लुट के आई यह तो फिर यक्कै दिन लागत यह, दो मिला बराबर लागत यह, तुम्हरे दू जनी के बराबर केहू नहीं है। अच्छा, बन गवा फरवा? हाँ, हाँ, दू भाई जुटा हैं सबेरे से, बन गवा, सब टहल होइगे। अब तुमका सब जनी खाली तैयार होए का है, अब कुछ हमका सबका टहल न बतायू। ठीक है, ठीक है, फिर हम सब चली थे तैयार होए। हे रिया के पापा, जब भैया के हमरे बियाह है, हम जहाँ सज के आइत है, उन्हीं दीदी से कहाई यहिन हमका सजा दियो, कहीं आयु। और खूब बढ़िया सजावत, हम वही ठैया जावे सजे, ठीक है? 20,000 रुपया लीहे, इकट्ठा करे रहा। ठीक है, ठीक है, खाता खोले नहीं, जितना मन कहे निकरवायु। का जनी का सजाए हैं, हमें कुछ पता ही नहीं लागत यह है, मुला इनका सबका बहुत है, इतना पैसा बिना फर्जी में बहाए आई। चल छोटकी, हम तुम तैयार हो जाए, बनारसी वाली बढ़िया धोती लाल लाल पहन लीन जाए, एकदम नीक लागा जाए। गाँव भरे में सब एको मेहरारू हमरे सबके टक्कर का ना रहे। बड़की जीजी, तुम तो एकदम जमाए दिहियो। अरे छोटकी, तुमहू तो खूब गट के जमा थे। का जनी ये सब जने कहाँ गए? कहिन कि हाँ समय से आए जाए, पूजा शुरू करबे तो, मुला अबे का जनी कहाँ है। हमें लागत बड़कई जीजी गिफ्ट उफट लावे गा हैं। हाँ, हो सकत गिफ्ट लावे गा होइहैं। कोयल कूके कूक सुनाए, यादों की बंदूक चलाए, बागों में झूलों के मौसम वापस आए रे। घर आजा परदेसी, तेरा देश बुलाए रे। घर आजा परदेसी, तेरा देश बुलाए रे। माना तेरे हैं कुछ सपने, पर हम तो हैं तेरे अपने। भूलने वाले हमको तेरी याद सताए रे। घर आजा परदेसी, तेरा देश बुलाए रे। ओ घर आजा परदेसी, तेरा देश बुलाए रे। इस गांव की अनपढ़ मिट्टी पढ़ नहीं सकती तेरी चिट्ठी। इस गांव की अनपढ़ मिट्टी पढ़ नहीं सकती तेरी चिट्ठी। ये मिट्टी तू आकर चूमे तो इस धरती का दिल झूमे। माना तेरे हैं कुछ सपने, पर हम भी तो तेरे अपने। भूलने वाले हमको तेरी याद सताए रे। घर आजा परदेसी, तेरा देश बुलाए रे। हाथों में पूजा की थाली, आई रात सुहागों वाली। चांद को देखूं, हाथ मैं जोड़ूं, करवा चौथ का व्रत मैं तोड़ूं। तेरे हाथ से पीकर पानी, दासी से बन जाऊं रानी। आज की रात जो मांगे कोई, वो पा जाए रे। घर आजा परदेसी, तेरा देश बुलाए रे। घर आजा परदेसी, तेरा देश बुलाए रे। माना तेरे हैं कुछ सपने, पर हम भी तो तेरे अपने। भूलने वाले मुझको तेरी याद सताए रे। घर आजा परदेसी, तेरा देश बुलाए रे। बड़की जीजी, अबे का जानी कहाँ सब केहू है, अबे आए नहीं। या कावा लइके आवा हा? अरे पानी वानी ना पिया जाबो, तुम्हें सबका पानी पियावे के ताई लइके आवा हिन, और काव लइके आवा हिन? अच्छा माने तुमका सब केहू का कुछ और नहीं मिला पानी पियावे के ताई, यही मग्घे मिला है, लइके आवा हा? अरे तो का करी, अब भिनसारे से टहल करत करत, खाना बनवत, बासन चौका करत करत थक गई ना। अब कहाँ हेरी हम बासन, फिर मांजे के बरे जूठ करी, ऐसे अच्छा मग्घा जूठ रहा, मग्घा लइके चला आइन। लावा जल्दी जल्दी पूजा पाठ करा, पूजा हमका सबका चली फरा निकार निकार दी तुमका सबका बनाए के धरे ही। हमार सबके करवा चौथ के गिफ्ट? अब कौन गिफ्ट चाही? भिनसारे से 20,000 रुपया तो खर्च कर चुकी है, ब्यूटी पार्लर गई, लहंगा खरीदी, और का चाही? तो फिर ठीक है, जब तक गिफ्ट ना मिली तब तक आरती ना उतारब। तो फिर लिया अब गत के ले लिया गिफ्ट। पाए गऊ गिफ्ट? अरे दैया रे, आँखी फुआर देहे, अरे दैया रे, आँखी फुआर देहे। लिया, तुमहू गिफ्ट चाही ना, रह जा, तुमहू का दई दी। भिनसारे से 25-30 हजार रुपया खर्चा कई डाई, अबे इनका गिफ्ट ही चाही। पाए गऊ गिफ्ट? या गिफ्ट ठीक है ना? अरे मोरे मैया रे मैया, अरे मोरे मैया रे मैया, आँखी फुआर देहे इतने जुआरे से। चला चली, हम तुम फरा निकार निकार खावा जाए। ये सब केहू जो देवता के पूजा कइ दीहैं तो फिर अइहैं। अब हमका सबका पूजिहैं ना, गिपट उपट पाइन गए हैं। देखत हा, भिनसारे से हम सब निर्जल बरते हईन, कौनी कौनी तिना पीट पीट के चल देहिन। हाँ बड़कई जीजी, भिनसारे से हम सब ऐसे भूखी बरते हईन। देखत हा, कम से कम पानी मग्घन पिया देते लावा रहे तो। हाँ बहिनी जीजी हरी, देखत हा, यही इतना तुम्हरे सब जने खिया होत है कि नहीं होत है? देखत हा हमरे घर के हाल। अब हम सब निर्जला बरत यही भिनसारे से, आ कौनी दिना पीट पीट के चल देहे, कम से कम जो लइके आवा रहे मग्घन पनिया पिया देते। मुला अब का कही, छोटकी के यहू गिफ्ट मांगे लाग, हमहू मांगे लागिन। अब सही बात यह, भिनसारे से 20-25 हजार रुपया खर्चा करे रहिन, लहंगा लीना और ब्यूटी पार्लर गइन, 20 हजार रुपया तो वही ले ली ब्यूटी पार्लर वाली। अब सब केहू यही से गुस्साए उगा रहे हैं, बात तो सही नहीं आए। अब हम सब इतना खर्चा करे रहिन तबो गिफ्ट मांगत रहिन हैं। अब चली भाई पूजा पाठ कइ दी, उन्हीं के ताई बरते हैं, गुस्साए गुस्साए सब केहू चला गए, हमहू सबका पीट देहे। अच्छा तो हाँ बहिनी जीजी हरिउ, आप लोग भाई करवा चौथ के तैयारी कइ लिही। बहिनी जीजी हरिउ, आप सब लोगन का करवा चौथ के ढेर सारी शुभकामनाएं। बहिनी जीजी हरिउ, हमरी तिना ना करी ज्यादा शॉपिंग वॉपिंग, नहीं पता लागे मारी जा तुमहू सब केहू। बाकी बहिनी जीजी हरिउ, वीडियो के बारे में आप सबके का राय है, कमेंट में जरूर बतइहैं। और हमरे छोटकी के लहंगा के बारे में जरूर बतइहैं कि अच्छा है कि नहीं है, यही के ताई और मारी गई ना। वीडियो पसंद आई हो तो वीडियो को लाइक कर दिए जइहैं, चैनल का सब्सक्राइब कर दिए जइहैं, जौने दूसर वीडियो आप सबके पास जल्द से जल्द पहुंच जाए।